यार विपिन भाई, कहाँ चल दिया यार? हमरे पप्पा कहिन कि तू चुल्लू भर पानी में डूब के मर जाओ। तो वही पनिया पकड़ा, हम ये हम डाल दे, हम मर जाई। अरे कैसे कैसे आदमी परे हैं यार, यहाँ डूब के मर जियो यार। कहीं कौन मेर हो यार तू? यही दोस्ती रह गए? तो ये भाग दे रहे, निकाल चप्पल मारो भाई से। यही दोस्ती रह गए, जा। यार मुकेश भाई, जान लो हम कोई डराइत नहीं है। कोई नहीं डरात हो? कोई तनिको ना डराइत। अरे बात ना करो ज्यादा, डरात कस के नहीं हो? कोई नहीं डराइत। कोई नहीं डरात हो? हाँ। अरे अपने मेहरिया तो डरात हो, बाकी दूसरे तो बात छोड़ो। तू का बोले मेरे से, तू तो डरात हो। अच्छा चलो, ये सब बात ना करो, ठीक है, चलो हटाओ, चलो। बेइज्जती कराए लियो अपन। सक्षम भैया, देखा चप्पलिया नीक है? का नीक है, कलिया मेला, सबे जानते हैं, कलिया मेला होती चुरा लेके आए। तू कैसे जानता है यार? तू चुराए रहे के बाद जो हमू चुराए रहे। अरे सत्यम, हाँ? चलो, चलो यार, घूमना टहर आओ चलो, यार। टहर आओ, जाओ। तो जाओ, जल्दी गाड़ी लेके आओ। यार, आज हमारा बहुत पेट पिरात है यार, आज जा, तू टहर आओ यार, तू जा। रुको, हम अपन गाड़ी ले आए थे, ठीक है? हाँ, जाओ, ले आओ, तू चल दे। तू कब, तू जइहो ना? नहीं, चल देबे, चलो। तो बैठे ही रह, चल देबे। हराम के बहुत चाही कि ना, हराम खाली बैठे के चाही। समझ रहे हो? गाड़ी कहे रे। अरे मुकेश भाई यार, तू 10 रुपया दे यार, जल्दी से यार। 10 रुपया? 10 रुपया दियो यार, हाँ यार। अरे यार। अरे भैया, ये कौन बीमारी है? यार, ये आमदनी बीमारी है यार, ये तो रुपया, ये रुपया मांगा थी बीमारी।